इतनी देर होइ गई, अबहीं तक हमार बिटिये नहीं आई। पता नहीं दामाद जी कहाँ रहि गए, कहाँ पहुँचाया है, फोनवो नहीं करता है। चल मेरी गाड़ी ढिचिक ढिचिक, चल मेरी गाड़ी टिक टिक टिक। अरे, ई का आवत बा? बैल वैल कैसे, साँड़ तो नहीं उधरी आई गई का? अरे रोका, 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 चुलबुला पापा। अरे आए तो गए घरा अम्मा के। वो बैठी है अम्मा। अरे रोका जीजा, अरे हमरे अम्मा को ऊपर चढ़ाई न दिया। अरे पहुँच गए। अरे रोका, अब घर में हलाई देबा का? अरे रोका तो है चुलबुला के माई, अब ब्रेक थोड़ा बाय, हमा की मार दी, 5 दिन रुक जाए। ये गवैया आई के का? अरे, अब बैलगाड़ी से आवत है इनके सब। ए बहिनी, अरे बैलगाड़ी से आवत है सब। आ कहि दे होती तो भाई एक पठाई दे होइत, मोटरसाइकिल से चली आती हो, ये बैलगाड़ी से का? अच्छा चल चल, उतर रे मोटकी, चल उठा, आओ सड़वाइन, लाओ हरिया जाई खड़ी कइ दी बैलगड़िया। ले आओ बहिनी, कुर्सी उर्सी निकाल लो, कुर्सी में ले आओ निकाल के। आओ, आओ, बैठा गवैया, आओ, बैठा। पाए लागी अम्मा, और बढ़िया आयु? अरे हम तो बढ़िया हई बेटवा। और बहिनी तनन ठीक हईस? अरे रे हमार बहिनी, अरे तैं केतना दुबराए गइस रे। अरे अम्मा का बताई, दुबराए तो गबै किन। अरे बहिनी, खाना वाना नहीं खात रहिस का? देखत हो, मोटकी के माई के देखत हा, किस बात कहीं करती हैं, कहती हैं दुबराई गई बा मोटकी। आ कौने एंगल से देखात बा हो, कौन देखात बा तो सबका दुबरा नहीं के? डबल तिबल तो हमसे वैसे बाई मोटकी, दुबराई गई बा, खाए के नहीं पावत बा। अरे बेटवा, खाना वाना नहीं खवावत रहे का हमरे बिटियन का? कितनी दुबराई गईन। हाँ, सही कहती है, खाना नहीं खवावत रहन, खाली पानी पिया के इनके सबका जिंदा करे हई हम। अरे बेटवा, खाना वाना नहीं रहे तो एक दाईं हमरे के बताए देत तो फोन करके राशन पानी भेजवाए देत। अरे अम्मा, तो जीजा मजाक करता है, खाना वाना सब मिलत रहा खाए का। तू गवैया बहुत मजाक करत है। अरे बैठा बेटवा, कुर्सी पे बैठा, काहे खड़ा है? अरे बूढ़ा, कहबो तब तो बैठब, अब बैठ जाई, बेइज्जती ऊपर से होइ जाए। अरे खा बेटवा, बिस्कुटवा खा, पनिया पिया, काहे बैठा वैसे? माने करे गवैया तू, अबहीं शर्मात है तना। 15 साल होइ गा बियाहे के, लेकिन ससुरारी आवत तो शर्माबे करत है तू। खाते ना बिस्कुटवा खाए, पानी वानी पी लिया, ना खाए खुद बताओ, हमरे सब पे खाई ली। अरे खात हई मोटका, अब एकदम पेला पेल खाइन ना लागब कुकुरवे खान। ससुरारी में ही इज्जत होत है कि नहीं? अरे मौसिया, मौसिया। का बा रे सारे, अब इहे आएगा सार तिलचट्टा। अरे पार्ले जी बिस्कुट। अरे कल्लू बेटवा, बिस्कुटवा खाए दे अपने मौसा का। अरे अम्मा, मौसिया बिस्कुट नहीं खाते, बिस्कुट नहीं खाते। हाँ, हाँ, इनका जानी थी, इनके घरे का रहन तो खात रहे बिस्कुट खाए से दांते में कीड़ा पड़ जात। मौसिया के दांत खियान बा, ये बिस्कुट नहीं खाते। ना तेरी के, आइ गवा सार हमरे जीव के काल। सार घरे रहा तो वहीं अत्त के रहा, अब यहूँ आए सार। बतावा, इतना दूर से आए यार, थका हारा। सोचेन यार, अब खाए ली बिस्कुटवा, कुछ मुँह मीठ होइ जाए। सार यहो आए सार। ई गदहारा तो सारे से हम तंग आइ गए हई। बैठा वैसे अब, कहत रहन खाए तो नहीं खाया, अब खा बाबा जी के कटहर खाब। हाँ? और अम्मा, भौजी उजी नहीं है का घरा? तोर भौजी बहिनी चली गई नैहरे, कई दिन से कहत रही नैहर, नैहर, तो वह कलिया गवाब बेटउआ पहुँचाए आइस। भैया, ये महतारी बिटिया बा इकट्ठे मिल गए हैं, अब इन्हन के पंचायत जल्दी से खत्म नहीं हुई। अब यार, कौनी खान आज के रतिया बीते, सुबह हियाँ निखरे है, ससुर हियाँ मरब हम तोर। जाई भाई, चौराहा कुछ खाए पियाई, नहीं तो हियाँ रहा तो मेहन भूखे मार डरी है। अरे हमार ससुइया एक नंबर के कंजूसी है यार, वही जनत्या नहीं, मुँह पे तो बड़ा बड़ा बात बोलत है कि राशन पहुँचाए देब। अब देखा घरे में एक दाना नहीं होए खाए। अरे भैया, तोहरे सब यार वीडियो के लाइक कर दिया जा और शेयर कर दिया जा, और जब भैया चैनल पे नवा हुआ तो भाई चैनल का सब्सक्राइब कर लिया जा, सब्सक्राइब करे के बाद बेल आइकन दबा दिया जाए भैया। चला भैया फिर कल।